खेते में साग खूब होइ गया है। देखो टमाटर है, लोबिया है, गोभी है, प्याज है, बैंगन है और हरी मिर्च। अतनी चीज है, हम कहन बेच ले जौन चार पैसा होइहैं, हमरे कामे अइहैं। बुढ़िया हमार नहीं जानत कि हम यहाँ सब्जी साग तूरी के लान बेच रहन। हाँ, वह घर में हम कहन बेच ले तो जाई घरे। और ऐसे देखो आलू मटर के ऐसे भुजियो बना के लेके जाबे घरे। अरे मोटका, आज ये कहाँ बाजार वाजार लगाए ली हो? अरे चटकीला, खेते में यहाँ निखरी आई ज्यादा साग सब्जी, त हम कहन लाओ बेच ले, चार पैसा होइहैं, कामे अइहैं, नहीं बर्बादे तो होइ जाई कुली। अरे बर्बाद काहे कइहाँ? का हम पंचे नहीं न खाए का बाँटी दे तू, हमहू पंचे अपन बनाए खाए लेइत। मने काहे बाँटी रही, पानी सिंचाई लगाई गुड़ाई ये सब करवावा गा तउन बाँटे खातिन। अरे बेचब तउन चार पैसा हमका होइहैं, हमरे कामे अइहैं, साड़ी धोती ले लेबे, बिकाए वाला ही 1000-500 का अपन बिक्री होइ जाई तो। 1000-500 के नहीं तो सब होइ जाई। यह तनी सब्जी 1000-500 के बिकाई को कहत है। काहे या तनी सब्जी कम लागत, अतनी महंगा सब्जी बिकात है। तुम कहतू बिकाई ना, अब देखो बिकाई, तुम हियाँ बैठी रहो। अरे हियाँ सब्जी साग कऊ न लिए वाला मोटकऊ, सबके बोई लगाई, गोभी बोई है सबके, पालक बोई है सबके, बीन्स टमाटर सब सबके खेते में तो लाग है। हियाँ को लई मुआल का, यही से कही तो लाओ हमका दो चार गोभी फूल दे दिया जाए, गोभी गोझिया बनाई। अब का चटकीला, हमहिन उल्लू बनावे का मिले न है। इनका गोभी फूल दे दे, गोझिया बनइहैं जाए, बतौती बिकरी ना होई। ये चली जाओ चटकीला, नहीं झोटाना पकड़ पकड़ या बहिने पटकबई ऐठई। ना जाबे का करिहो मोटका, ये तुम्हार गली ना है, ना तुम्हार घर हुआ है, ना तुम्हार दुआर हुआ है। तुम गली में बैठी हो, सबके रोड है, तुम्हारे बाप का ना है। चटकीला नहीं के, बहिन दियाबा ऐठई पटकना लगबे, बाप बाप का नाम लिहो जा ज्यादा तो। नहीं भागी जा हमें लगे से चुप्पे। जाई तहे मोटका, देखी तुम्हार साग कब बिकात है, को ले आत है। कऊ न लई मोटका, कऊ न लई। देखा बहिनी, का कही के गे चटकिलिया के अने कऊ लियाबे न करी, बिकाबे न करी। भला बताओ बहिनी, अतनी महंग निराई सिंचाई पताई करी, गोड़ाई करी, हैं, खाद पानी डारी, सब कुछ करी। अब बताओ इनका दे दई हम फ्री में, काहे का दे दी फ्री फंड का बहिनी? अब ले लियो बहिनी होरी, आपा लोग का लिए खोल ले लियो आए। देखो, गोभी मजेदार बहिनी हमरे खेतन में, टमाटर लाल लाल बहिनी हमरे खेतन में, ओ हमरे खेतन में बहिनी, हमरे खेतन में, हमरे खेतन में बहिनी, हमरे खेतन में, ओ मिर्ची मजेदार बहिनी हमरे खेतन में, ओ मिर्ची मजेदार बहिनी हमरे खेतन में। हमरे खेतन में बहिनी आलू बहुत है, हमरे खेतन में बहिनी गोभी बहुत है, ओ गाजर लाल लाल बहिनी हमरे खेतन में, ओ गाजर लाल लाल बहिनी हमरे खेतन में, हमरे खेतन में बहिनी, हमरे खेतन में, हमरे खेतन में बहिनी बैंगन बहुत है, हमरे खेतन में बहिनी कद्दू बहुत है, ओ लौकी मजेदार बहिनी हमरे खेतन में, ओ लौकी मजेदार बहिनी हमरे खेतन में, ओ हमरे खेतन में बहिनी, हमरे खेतन में, हमरे खेतन में बहिनी प्याज बहुत है, हमरे खेतन में बहिनी लहसुनो बहुत है, हमरे खेतन में बहिनी मिर्चो बहुत है, हमरे खेतन में बहिनी पालक बहुत है। ओ कद्दू मजेदार बहिनी हमरे खेतन में, हो लौकी मजेदार बहिनी हमरे खेतन में, करैला मजेदार बहिनी हमरे खेतन में, करैला मजेदार बहिनी हमरे खेतन में। अरे बड़कई जिज्जी, एको बिकानी कि नहीं है बहिन तक का? अरे कहाँ भाई, एको नहीं बिकानी। आ चटकिली आई रहा और ऊपर से सराप दई के गए, कहत कि जौन है कि तुम्हार सब्जी जाओ ना बिकाई, एको के कहू ना ले आई। अब बड़कई जिज्जी सराप दई के गए। अरे बड़कई जिज्जी, सराप का करी हो तुम? ए बा कुआ सराप नहीं, सराप जौन दीन जा सराप। अरे तो बड़कई जिज्जी सराप कहो ना, तुम तो कहतू सराप दई के गए। अरे बड़कई जिज्जी ना बिकाई तो का होई, चटकिलिया ताऊ हंसी उड़ाई हमरे पंचन के ऊपर। हाँ, वह तो कही था, वह कही के गए चैलेंज, दई के गए चैलेंज। अरे बहिनी हो रे, आपे लोग लई लियो, खरीद लियो हमार सब्जी। आ नहीं ना बिकाई तो जनतुआ है, चटकिलिया बज्जर के दुश्मन बज्जर के। बहुत मजाक उड़ाई बहिनी हो री, लई लियो सब्जी। हाँ बहिनी हो री, लई लियो, बहुत नीक हमरे खेते के। अब बिना खाद पानी डारिए बहिनी, बहुत अच्छी। और का कहा था वही मा, vitamin A, vitamin B, vitamin C, vitamin D, vitamin D, vitamin E, vitamin F, vitamin G, H, Y, J, K, W, X, Y, Z, सारी विटामिन है यही मा। हाँ? हाँ बहिनी। बहिनी, सब विटामिन है, विटामिन 1, 2, 3, 4, 500, 200, 500, 1000, 2000, सब विटामिन है यही मा, लइ लियो आए। देख्यो बहिनी होरी, देख्यो कौनी कौनी विटामिन के नाम गिना दीनी। हमका त उतै नहीं, 100, 200 विटामिन, ABCD सब विटामिन, सबई विटामिन हमरी सब्जी मा है। देख्यो बहिनी, लइ लियो आए बहिनी, बहुत नीक बहिनी सब्जी भैया होरी हमारी। लइ लियो आए, न लिया हो तब चटकिलिया उतै होई बहिनी। अब बहिनी हमका पंचन का जौन है मजाक उड़ाई बहिनी। ए बड़काई जिज्जी, आवाज लगावा जाए गाँव वालन का, घुरावा जाए कि लइ लियो आए सब्जी, लइ लियो आए, सस्ती सस्ती सब्जी, सस्ती मद्दी होइ गए, तो जल्दी सुन सुन के भगिहैं झोरा लइ ले। हाँ भाई, आइडिया तो सही लगाए, घुरा घुरा। अरे लइ लियो भैया, सस्ती मद्दी सब्जी, सस्ती सस्ती सब्जी, बहुत सस्ती, बाजार से भी भाव सस्ता, लइ लियो आए। गोभी लइ लियो, पालक लइ लियो, टमाटर लइ लियो, प्याज लइ लियो, आलू लइ लियो, बीन्स लइ लियो, धनिया लइ लियो, सब्जी लइ लियो आए सब्जी। देखा, अबे मटकना के एक्कौ सब्जी नहीं बिकानी। अरे लइ लियो बहिनी, गोभी लइ लियो, बीन्स लइ लियो, टमाटर लइ लियो, पालक लइ लियो, प्याज लइ लियो, आलू लइ लियो, लहसुन लइ लियो, मिर्चा लइ लियो, अदरक लइ लियो, पूरे बाजार से सस्ता भाव, सस्ता भाव। और देखो ऐसी बगलिया में यहाँ घुघुरी चढ़ाएन, मटर, आलू, टमाटर एक, तो साथे साथे घुघुरी का प्रसाद एक एक दोनों लइ ले जाए, सब्जी खरीदो आए, खरीदो आए, खरीदो आए। देख्या भैया बहिनी, अनिया सब्जी के साथ घुघुरीवा फ्री। अरे घुघुरी फ्री दिया है तो हमहिन न लइ लई। अरे तो घुघुरी फ्री दिया, मंझिला छोटका मोटका होरी तो हमहिन का दइ दिया सब्जी। तुम्हार एक भगोना घुघुरी हमार फ्री मिल जाई हमका, पूरी सब्जी हम खरीद लियाबे। ई तो चटकिलिया का आई आगे पीछे हमका लागत है। ए चटकिला, ये एक बात जान लियो, पूरे गांव वालेन का दइ दियाबे, चाहे फ्री में दइ दियाबे, मगर तुमका न दियाबे चटकीला, जान लियो। मटका, न दिया हो तो न दिया हो, का करे का सब्जी मारी जात, हम बाजार से ले आउबे। मगर एक बात यहो जान लियो मटका, तुम्हार सब्जी ना बिकाई तो ना बिकाई। पूरे गांव में केहू के पास सब्जिन के कमी नहीं, सबके बोई लगाई है। और दिए क होय हमका दइ दियो, हमरे खेते में नहीं ना, दिए क होय दइ दियो, खरीद ले। और नहीं न दिया हो तो पूरे गांव बिकाई ना, लिहे बैठी रही हो राती तक का हियाँ। जब हमई बड़काई जिज्जी कहि दीन तुमका ना दिया है तो ना दिया है, तो हियाँ से भागी नहीं जा तू चटकीला। तुम घुघुट्टा हो, तुम ज्यादा ना बोलो, बहुत तुम्हारी जिज्जी, तुम्हारी जिज्जी लगाए रहत हो। ए चटकीला, ये एक बात जान लियो, हमरी जौन मोटका जिज्जी कहि दीन ब्रह्मा का लकीर, ब्रह्मा का लकीर मानित हम पंचे। हाथ दिखा दिखा का लड़को घुघुट्टा हो, तुम्हारी जैसी जेठानी दुनिया में केहू के है ही नहीं ना। हाँ नहीं ना, हमरी जैसी जेठानी का करी है, देखी देखी बरू। एके पकड़ ले चुरुकाही, पकड़ ले, ये बहुत आई हियाँ करकरौआ कराए, ये सराप दिया आई सराप कि तुम्हारी सब्जी ना बिकाई है। बता चटकीला, बता, बोली हमरी बड़काई जिज्जी के बारे में, बता जल्दी, पकड़ के तुम्हार झोटाना इतना उखाड़ लियाबे। उखाड़ ले, उखाड़ ले, उखाड़ ले, ये बहुत बोला चटकीला, बहुत सराप दिया आई रहा, उखाड़, उखाड़ का, यही के मारे एक्को सब्जी नहीं बिकान, नहीं बता सारी सब्जी बिकाई जात है। अरे नहीं, हम ना सराप दियाबे भाई, हमका छोड़ दियो, हमका छोड़ दियो, मैं बरे में लागत, आ, आ, आ। उठा के पटक दे। ए, जय माता दी। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, ताली बजाओ, ताली बजाओ। ए, जय माता दी। हाँ?